हेलो दोस्तों, नमस्कार। हमारे न्यूज़ चैनल में आपका स्वागत है। आज हम देखने आए हैं इस गांव में लाइट आ रही है कि नहीं आ रही है। चल रहे हैं, जनता से पूछेंगे यहाँ पर लाइट आ रही है कि नहीं आ रही है। रुको, आप लोग बता सकते हैं यहाँ पर लाइट कितने देर से नहीं है? 3 दिन से लाइट यहाँ पे 3-4 दिन से नहीं आ रही है। अच्छा, तो कुछ गड़बड़ी है जो आप लोग को पता है, क्या गड़बड़ी है? अरे गड़बड़ी क्या, मासा आसा नोचे डारत है, लाइट ना आवत है, और का गड़बड़ी है? अच्छा, अच्छा। गर्मी में बेकार। आप लोग बता सकते हैं लाइट ना आने से कितनी परेशानी है आप लोगों को? बहुत परेशानी है, जैसे मोबाइल नहीं चार्ज हो रही है, हाँ। गरम लग रही है, हाँ। मासा भी काट रहे हैं, हाँ। नींद नहीं पड़ रही है, हाँ। परेशानी तो बहुत है। तो कितने घंटों से लाइट नहीं है यहाँ पर? 36 घंटा, 48 घंटा तो हो ही चुके हैं, 3 दिन हो गए, आज चौथा। आप लोग बिजली का बिल जमा करते हैं? हमेशा जमा करते हैं, हाँ। बाकी नहीं है। समझ रहे हो? अच्छा। हाँ। कै साल से लाइट है तोहरे गाँव में? हमारे यहाँ कम से कम 10 साल हो गई लाइट। हाँ, बराबर लाइट देते हैं? बराबर तो लाइट रहती है, हाँ। लेकिन आज 4 दिन से नहीं आ रही है। आप लोग जानिए, जाइए, हम गाँव में दूसरे लोग से पूछ रहे हैं। ठीक है भाई, पता कर लीन जाए। हाँ तो भाई, अब हम चल रहे हैं दूसरे लोग से पूछने क्या बात है, लाइट आ रही है कि नहीं आ रही है। हाँ भाई, आज हम देख रहे हैं यहाँ पर कुछ लोग बैठे हैं, आज हम इनसे चलकर पूछ रहे हैं क्या बात है, लाइट आ रही है कि नहीं आ रही। हाँ तो आप लोग बता सकते हैं यहाँ पर लाइट कितने दिनों से नहीं है? 3-4 दिनों से नहीं है। तो क्या क्या परेशानी है आप लोगों को? क्या परेशानी है, मच्छर लगते हैं, हाँ। मोबाइल नहीं चार्ज होती है, हाँ। गरम लगता है, सो नहीं पाते हैं। हाँ। तो यहाँ पर अतने लोग बैठे हो? गाँव के बाहर बैठे हैं, गाँव में गरम लागत। अच्छा, अच्छा। बिल उल जमा करत हो? हाँ, बराबर, हमारे को बिल बाकी नहीं रहता। हाँ, तो बिजली उजली जमा कर देते हो सब समय पर? जैसे आवत है, जैसे 100 रुपया हम तुरंते जमा कर देते हैं। 100 रुपया? हाँ। अच्छा, अच्छा। एक महीना कितना बिजली के बिल आ जात है? ये कम से कम साहब 2-3 लाख रुपया आ जात। हाँ। जमा कर देते हो फिर भी लाइट नहीं आवत थी? हाँ, आज 3-4 रोज से नहीं है, आज चौथा दिन चलत है। हाँ। हाँ। आप लोगों को कुछ पता है कि कितने दिनों में लाइट आ जाएगी, कितने सबे कोई कहत है 6 महीना तक ना आई। 6 महीना तक? हाँ। तो आप लोगों का क्या हाल होगा? 6 महीने में तो हमारे लोग का खिचड़ी बन जाई। हाँ। कौन बता रहा था कि 6 महीने लाइट नहीं आएगा? गाँव में बतवाते हो, सुने हैं। हाँ। नमस्कार, अब हम चल रहे हैं आगे। आप लोग ये इतना बता दिए, बहुत काफी है। आपकी आवाज मैं सरकार तक पहुंचाऊंगा और लाइट मंगाने की जल्द से जल्द कोशिश। अरे, जल्दी मंगाओ, जल्दी। हाँ, हाँ, कोई चिंता ना। हमारा मोबाइल स्विच ऑफ हो गया। जय राम, जय राम, जय राम। पंखा कूलर से ना गरमी जाला, सारा मेकअप हमर सही झुराला। ओ घर वाले, बाहर निकला हो। घर वाले हो। ए, बबुआ! ए, अरे, ए, बिजली विभाग वाले भैया, बिल ले आया। बाबूजी ले आया। भैया, अपन नाम बताओ। हमार नाम, पहले हमार नाम लिखा जी ऊपर। बताओ भैया। गणपत राव। गणपत राव। गणपत राव। गण और पत और राव। राव। गणपत राव। भैया। सत्यम लाल। सत्यम लाल। अब ये मीटर उटर कहाँ है आप लोगों के? मीटर भैया हमरे नहीं लागे, जो दिखाई दी। तो ऐसे बिजली जलावत हो? अब तार हमें ये ना है, बिजली कहाँ जलाता हूँ ना? तो ठीक है, बिल दियो। बिल दी? वैसे बिल काहे हो? बिल ना देब हम। तार कहाँ जोड़े हो, हम तार देख के बताई थी। आओ यार, आओ, अंदर आओ। आओ। तार कहाँ जुड़ा है? तार कहाँ लाग है? जल्दी। ओके अंदर लाग है। अंदर लाग है, रुको हम देखी। हाँ, जाओ के अंदर देखो। दिखात है यहाँ से। ये नहीं दिखाते हमका, तू के अंदर आओ, ऊंचे जाओ, तू दिखाई तुआ। ये दिखात है। तू देखी न पाओ तो ये से मुँह कहाँ दिखात है? दिखात है। या हियाँ देखो, या, वहाँ देखो लाग है। कौन तार हो? 1,20,000 है तोहार बिजली के बिल। दियो लाइट अब आई जी। बिजली विभाग, हमें नहीं लाइट। तू दियो। तू जा। यक्कई रहा जात है, यक्कई घर में है। तो कोई दियो। ई तार बावन थो में इठी पड़ा रहत है। मीटर कहाँ उजारी बहाए हो? मीटर हमें लगते रहे रहा। मीटर ये दराज भुइमा लागे। चोरी जलावत हो लाइट? तब का? हम चोरी से कैसे जलाई टन? तू बताओ कहाँ तार लाग हमरे? चोरी से। तब का कहा तो लाइट नहीं आवत है? लाइट आवत है, हम नहीं कहें तू सब मिलते हो। जीवा का महंगा जमा करे बिल। काल जमा करियो तो लाइट हाँ। ठीक हो जाई। जाओ। हिया में गरमी का लती राजा जी, एगो घरे लगा। बिजली बिल देख में कोई ना आई हो, ये रोके आए। हम देबे, इनको काहे करत है? उतरो, नीचे उतरो। लाइट काट दिया, अब हम नीचे आए। हे, हे, नीचे देखिए तो हमारा तो हमारी गोड़ टूट गया। अरे यार, मैं क्या कहा था यार? अरे, जोड़ो आपका। बिजली बिल जमा कर दिया यार, जोड़ दिया। लाइट आ गई। लाइट आ गई? हाँ। अच्छा, तो ठीक है। जमा कर दे यार, जल्दी जल्दी तू लोगन। काल जमा कर दो। आज जमा करे कोई तो जमा करे ना, तो आई चुप्पे काट के चले जी। चुप्पे काट के चले। हाँ। अरे यार, कहीं हम काट दे। जल्दी जमा कर दियो, ठीक है, हम चलित थे। हम ना जमा करबा। हम मतलब जमा कर दो, जमा कर दो। भैया, लाइट ये ना काटो। बिजली के बिल जमा कर दियो बस। चलित है अब हम घरे। हम बिल जो हमारे पास। आ तू तो सुता तारा मार के देसी राजा जी, एगो घर लगवा दिना देसी राजा जी, एगो घर लगवा दिना देसी राजा जी। नाम बताओ अपन। विकास उनका मनीष। मनीष। बिजली के बिल जमा करे हो? हम जमा करे हैं। कतरे दिन ते लाइट लिया? अभी महीना भर हुआ। महीना भर। अब की के बिजली जमा करे हो बिल? अब किसके नहीं जमा? तो जल्दी जमा कर दियो तो लाइट आई जी, ठीक? ठीक। काल जमा हो। हाँ, काल जमा कर दियो लाइट, हम ठीक। ये जुड़वाई दे, ठीक? ठीक। भैया, कोई यहाँ हो? ओ घर वाले। का भैया? बिजली विभाग से आए हैं भैया, हम मीटर चेक करे थे। चेक कर लो। कई महीना हो गया बिजली बिल नहीं दियो हो? अरे हम तो जब से भेज रहे तब से नहीं जमा कर पावा है लाइट। बहुत रुपया हो जाएगा, सूद ब्याज दियो तो 3 लाख रुपया आवा है। 3 लाख रुपया? हाँ, सूद ब्याज सहित। 3 लाख में तो हम ना जमा कर देते। तो अगर काल जमा करो तो 1,80,000 में होई जी। हम काल बिल। तो खेत में से कहाँ जमा कर पेबे यार हम? तो भाई काल तो जमा करे पड़े, तो 3 लाख देख पड़ी बात। 3 लाख वाला हम ना जमा कर। तू जेल काटे पड़ी अगर नहीं जमा करी तो। हम भाई जेल काट लेबे, इतना तो जमा ना करी। हाँ, तो जेल जाके आ रही है, काल तो गए पुलिस आई। हाँ, ठीक है, जाओ। जाए थे? हाँ, जाओ, जाओ। अतरा, अतरा तार लागे। क्यों कटा तार लागे? कतरे जगह काटे हैं, यहाँ बल्ब लागे। जरा सा कढ़ाई तेल डाला रजऊ। जमा करिए तो ठीक है, नहीं तो जेल कढ़ाई तेल डाला।